एक खरका बर्तन मांजे के धरा बाटे, हमरी ने ताई धरे बाटी कुल घरे। चली एक घंटा एका मांजी धोई, तो कहूँ जाए के खाना बनाई। दुई जनी पहुड़ी सोवत हैं, बूढ़ा हमका लात मार के उठा के बैठा दी, कहीं मटका ना भातार काटा, तू सोवतिया, सोवतिया तू, कहूँ के चढ़वारी नहीं आई बाटू। बतावा बहिनी, का हमही अपन खराबी अही, हमही ज्यादा हुआ ही? ऐसे बहिनी, बूढ़ा देख के हमका बरती नहीं आए, दखिनहा खाना बनाए रही, वही का खा लेनी, वही के ताई बूढ़ा हमका देख के सुलगत नहीं आए कि ये मटका ना काहे का खा ली खाना हमसे पहिले। बतावा बहिनी, हमरे भूख लागे तो हम का बूढ़ा के आशा लगी कि बूढ़ा आवे खाए तो खाई, बूढ़ा पहुड़े तो पहुड़ी, बूढ़ा जवन जवन करे तवन तवन करी, नहीं तो ना करी बहिनी। का बूढ़ा का हिस्सा खाए लेने कि बूढ़ा के अगवा का थरीवा ऐंच के खाए लेने कि घर में खनवा ही नहीं रहा। लेकिन अब बूढ़ा वही के ताई हमका जवन जवन गारी बहिनी, जवन जवन बात बोलती हैं कि हम काव ना बताई। हमन कई के बेटवा के लगे ले हटा नहीं बुढ़ियो कि तहार मेहरारू ऐसे ऐसे करतिया है। भाई उछिन्नी काटू फोन कई के हमका चार गारी चार झाड़ सुनाइन। 24 घंटा हमका देख के बरते रही हैं। महतारी जवन कह दे, ओका बात ही मान लई हैं। यही मनई के बात कबो नाय मानिस उछिन्नी काटा कि कबो मानिस हुए, न मानिस न मानत है कि मान लिए। बस महतारी जवन जवन कह दे, तवन तवन सही बाय। मेहरारू चाहे नकुना रगड़ डारे गोड़े पर, तबो न माने कि हाँ मेहरारू बात यक्का सही आए कि ना हाथ है। का बहिनी, का बहिनी, हमही अकेले खात रहे न खानवा, ललकना तो बैठी नहीं खाए, मुला केहू को कुछो नहीं बोली बूढ़ा। हमहिन का कहतिया कि आज के बाद सारा काम बर्तन मांजब, धोब, बनाब, खवाब, सब अब मटका तोहरे जिम्मे रहे। भैंसियो गधयो खाए खाए मोटाए आई बाटू, तोहरे चर्बी चढ़ी बा, चर्बी। बतावा बहिनी, हमरे चर्बी चढ़ी बा, हम खाए खाए तरह मोटाने, अरे बुढ़िया टुढ़िया हमका ऐसे ऐसे बोला थी। हमके सहियन जाता बोली दुइनो जून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। तोहरे अम्मा जी कई बात हमसे सहियो नहीं जात, तोहरे अम्मा जी कई बात हमसे सहियो नहीं जात। वही तो रगड़े जैसे सुरती माँ कई चून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। हमसे सहियन जाता बोली दुइनो जून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। सब कुछ साजन किहा कमाई, घर का दिया नया का उपाई। हमका लई आयो तू साड़ी, अपना का परतून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। से सहियन जाता बोली दुइनो जून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। देवर ननदी बोलाई बोली, हमर करजवा लागई गोली। देवर ननदी बोलाई बोली, हमर करजवा लागई गोली। से सहियन जाता बोली दुइनो जून बलमुआ, ले चल प्यारा मोन बलमुआ ना। चाहे रमून जा, चाहे पाकिस्तान जा, हमसे कवन मतलब है मोटकना, भैंसियो गधयो। तौ तो कहू ला, ला ताकि नहीं परस दे, धर थरिया के चली घुचिया ली, चली बैठी, नहीं बुढ़िया बाबा काले खाए पाई ना खाए पाई, तब तो अकतान रही हो। ना जाने हो कि बुढ़िया बा 5 मिनट में बदाई जात है, भैंसाई लागत है, एका ना जान तू, बुढ़िया बा का सहूर। अब चला मजा लिया, हम तो बगल से मजा लिया, अब जा मोटकना, अब तू अपन भोगा लइकी, हमसे मतलब बनाए ना, बना के परस देन खा लियो, इना कहा करा कि दखिनाही देख के हमका जरत है, हमका खाना बनाए दी इसी। बस, का करे के बा हमें? अपन जैसे खाए है, वैसे भोगा। तू ना जान, तू सब दिन के बूढ़ा यक्के खानी ही, जब तक बूढ़ा खाए ना लिए, तब तक रसोई में अगर केहू के धारा को दे दू, तो जान लिया कि बूढ़ा के तायन बनता है। तो बड़ी मजा आई यही। दोनों जनी बैठी गई, ललकना आ मटकना, आ यह मनई का ना पूछी तहूँ खा भी दखिनाही कि ना। बहिनी, 1 बजे के बाद ही हम खाना खाए ने, बूढ़ा का आई, पानी भरन, नहाई, वही लागे मुड़ ठोकाई, त वही लागे पूछन, "अम्मा खाबू?" त कहीं जा ले आओ दुलहिन दुई कवर, और दुई कवर डारी ही बुढ़न चौ। त वही लागे खाए के बाद बहिनी, त कहूँ हम दिन लौटे खाए के पाए न खाना काली। जानियो, ये दू जनी खाए ली, अस मस्ती से बढ़िया सोए रही हैं। हम कहेन, "ठीक है, सो, तुमका सोए बुढ़िया, जब बुढ़िया खाए के टनटनान उठी, तो वही लागे डारिस डंडा, तो मजा आई बा, हमहू मजा लियब। मोटकना मांजा रहा बर्तन, काहे घबरानी है? इहे तो मौका पर के चौका मारे के समय आई बाटे। सब दिन थोड़ा मिले, अब दो चार दिन हमहू बना बनावा पाई जाई, खाई ली तो भले बा। रोज थोड़ा तू हमका बनाए खवाबू, भैंसियऊ गदहऊ। नहीं ललकना जौन बाटी, उन्हीं ललकना के नाय पारा, उन्हों के जब कौनो कष्ट देहे हुआ तो बुढ़िया, तो भले रहती, तो झंडा के तरे आई जाती। जवन बड़कई जनावत ही तो जनौती बड़कई, वो बहुत अलम्बरदारिन बनी रहत। अब ना जनौती, बहुत अलम्बरदारिन आजकल वो बनी बाटी। मोटकना के तो खाए के मस्ती झरी जाती है। बहुत महतियान रही, बहुत बूढ़ा से टकर टकर जबान लड़ावत रही। बड़े जने जाना सुबेरा फोन केहे रहे, चार झाड़ वनहु दिहिन, सही होई गई। जानत ही कि हम बड़कई ही, हम सबका गियर मा ले रहब, गियर मा। मुला ई ना जानती कि बुढ़िया के कुंजी ऐंठा था तो कहाँ से कहाँ तक का इनका पहुँचावत है। सोवत त बहिनी, ललकना दखिना, दू जनी जुट के जल्दी जल्दी कर लेती। हमका ना लगती कि बड़की जिज्जी आवती है कि नाय, उठी कि नाय उठी सोए के। यस, यक्का जनी हियाँ देखाई ना पड़ी है कि लाओ चली सफवा कराई ली, जल्दी होई जाए। बतावा बहिनी, एक खरी का बर्तन है मांजे का, एक खरी का पूरा। बतावा हम यक्का कब तक मंजबे? भाई टेम से 6 बजे चाय ना पाई रही है बूढ़ा, तो मरिहैं गाँव गुहार कइ दइहैं, जग जाहिर होइ जाए कि आज फलाने के घरे देर होइ गए चाय बने में, ऐसे बूढ़ा टूढ़ा बाटी है। हाँ रूपा बिटिया, भले बाटू बच्ची, काव करती है? हाँ अम्मा भले ही, तू भले बाटू? सुनन कलिया बीमार उमार होइ गए रहे। हाँ बिटिया बीमार तो होइ गए रहे ने, बहुत ज्यादा बीमार होइ गए रहे। जान पड़ता रहा हमार बच्चा का हालत ना न, का जानी कैसे होइ गए रहे न बिटिया, के बताइस तुमसे। अरे अम्मा बड़कने भैया के लगे नहीं फोन किए रहे न हम, तो नहीं भैया बतावे लागे कि अम्मा के बहुत ज्यादा तबीयत खराब होइ गई बा बच्ची, जा चली जा घरे अम्मा के देख के आवा। तो हम कहेन ठीक है भैया, दो चार रोज में जाबे, अबही मौका नाय ना, और दो चार रोज बाद जाबे तो अम्मा के देख आउबे। वैसे वही लागे अम्मा हम तोहरे लगे फोन मिलाएन, हम कहेन देखी तो फुरे अम्मा बीमारी है का। हाँ बिटिया, तोहार बड़कना भैया वही फोन में कहे रहे हमरे लगा, तो पूछे लागे कि माई कैसी यहाँ भले यहाँ, तो हम रोवे लागे। हम कहेन भैया ठीक है ना, हमार तबीयत बहुत खराब है, ये सब जनी जवनिया है, ये सब जनी है मनई के झांक ना निहरती कि माई मर गई कि जियती हैं, काव करती हैं, काव ना खाए हैं कि पिए हैं कि ना उपासिन हैं, इनसे सब जनी से कौनो मतलब ही ना रहता है। काव निहरी है अम्मा तुहे भौजी हरे, सबसे खराब तो बड़कइन भौजी बाटी, वनही के देख देख छोटकऊ जनी वनही की नाई होई जाती हैं। हम तो कही थी इनका सब जनी का भैया का सिखाए रहा करा, बस भैया का सिखाए के इनका सब जनी का मारा करा, भैया के सिखाए के इनका सब जनी का तुराई करा करा, नहीं तो तू न मार पावा करा ना, तो नहीं भैया से मरुआवा करा सिखाए सिखाए, तो ये सब जनी सही रही हैं, नहीं तो सब जनी सही न रही हैं। एक खोपड़ी पे चढ़ के तो वहीं से उपद्रव मचाई हैं, जानियो। तू हमार बतिया नहीं मनतू अम्मा, ढील कइ दिया तू, तो वही लागे हुआ यार, खोपड़ी पे चढ़ जाती तोरे, खोपड़ी पे ना चढ़ाई दिया कर, इनका तनिका नीचवे रखा करा, अपने लतवे के तरह, काहे मुड़वा पे चढ़ावा तू? जब मुड़वा पे चढ़ा लेबू, तो कहाँ के जइहें और मुड़वा पे चढ़ जइहें तो उतरिहें तुअरो, उतरे में बड़ा कष्ट पड़त है अम्मा। नाही बिटिया, अब ढील ना करबे, मोटकनो के बता दे यही, सौती न रही तबे गन पिछाइन से मारे निकलात। कहन तू भतार काटो सुअवती हो तू, तू टड़वारिन बानी बाटू कहूँ के, तू ही तबाह घर के गुड़ का कोलू, तू ही तो सब जरिया रहो, तू इनका शुद्ध के रहा तो तू सही होइ जाबू, सब जनी राहे लाग गई हैं। अब वही ललकनो के कुछ कुंजी टाइट करे के बा, लेकिन उनका मोटकनो का तो सुन बजड़ आयन दुई लात। अब बर्तन मांजे बैठी हैं, हम कहन जाता ही हम अपन खेते से आवानी, तब तक अब्बे जाब तो चाय न बनाए रही हैं, तब फिर मारब आज उनका भैंसिया होगा दे होगा। जितना खाए बाटी, उतना उनके मस्ती निकार लिए बे। बिना निकार ले माना बना बच्ची। अबे सही न रही है अम्मा, बिना कुछ पाए ना सही होई है। जानियो अम्मा, वैसे हइये बाटी। तो चला बिटिया, ठीक है, हाल चाल सब होइन गए। अब बतावा बिटिया, तू कहिया आउबू, बिहान उहान ले चली आउबू? आवा वैसे तीन डिब्बा अचार बनवाए के धरे तो ताई। आवा उठा लई जा, नहीं तो भैंसिया गदहिया खाए लई है सब। जानियो, जहाँ देखे पाई गई, ओका भूसा में चरुआ के धरे, भूसा में मूंद के। हम कहन बाहर रहे, अरे कुल कोना अतरी हियर डाई, ओए भूसा बना खुदियारी बस। जा अम्मा, तुहू गजब यह, भूसा में चरुआ के धई दिहू अचार, आ घरे में धई के ताला मार दे, तो चाबी अपने लगे लगे लेहे रह तू, कौनो बात ही ना रही, कहाँ वे तलवा तूर के लई लेती अचरवा। का करी बिटिया, जाई बाजार से 50 रुपया के ताला ली, त कहूँ ताला मारे के पाई, त ऐसे ताला वाला ना रहा है। तो हम कहेन लाओ भूसा में चरुआ दी। भतार काटी न कर रही नाय, चली गई रही कहूँ घुमंडा मारे, तो वही लागे चुपे चरुआ देन भूसा, हम का करी? चला ठीक है अम्मा, हम बिहान अउबे, दोसर टीएम वाली बस से चली अउबे। जे तू बलौती नहीं तो चली अउबे, दो चार रोज बाद अवैया रहे, नहीं तब बिहान अउबे। ठीक है बिटिया, चला फिर ठीक है, रखा, बहुत देर होइ गए बतलात ही, नहीं केहू सुने तो ये कहे बिटिया से दुखरा रोवत है पतोहियन के। और रखी था हम घरे ना, ना कहूँ अंते आके बतलात ही चुप्पे से। जानी बिटिया, अब आयु जरूर बिहान, नहीं हम तोहार आशा लखत रहबे। आई देखी त मटकना का करती हैं, कुछ बना चाय नाश्ता वास्ता कि नाय, फिर बन के दो चार लात मारी, सुधर जाए वे। हे रे दखिनाही, बड़की जिज्जी के दुख हमसे तो देख नाय जाता है, सही में कहत है रे। अरे तो का करबू ललका जिज्जी, हमरे तोहरे बस का है बड़की जिज्जी के दुख टारे का? जब बूढ़ा दंड देहे बाटी, करम दंड, तो बूढ़ा ही वका टरिहैं, हमहू तुहू थोड़ा टार पावा जाई। अच्छा तो हे दखिनाही, चल सब्जी उब्जी काट दीन जा, जल्दी जल्दी बहिरे से करा दीन जा, भैया बड़की जिज्जी बना लिए, बूढ़ा जाने न पावे कि ललका दखिनहा टहल कराई बड़की जिज्जी के साथे आए। कहे ललका जिज्जी, तू लिया सब्जिया काट दिया धरी बा, और जाई हम लाई चौरा बीन दी, वही लागे जल्दी जल्दी करा दी और बना लिए बड़की जिज्जी। जानी ललका जिज्जी, नहीं तो हम बैठी रही दोपहर भर, सोचा करिए देखत ही हम हिल गवा कैसे काली से बोलत नाय ना केहू से। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, लावा हम सब्जिया काट दी तोहार, कि जौना जल्दी होइ जाए बड़की जिज्जी। का करे का तू काट देबू बहिनी हमार सब्जिया? हम आपन मजे मजे काट के बनौबे करबे बियर सुबियर। तू चलो दिक्कत तोहरे जू का खड़ी हुए, परेशानी हुए, तू का रोके हैं बहिनी बूढ़ा, तो तू रहा दिया, हम बना लिया मजे मजे जानू। ललका नु, बहुत परेशान ना हुआ तू हमरे पीछे। आपन काट बनाए लेबे, हमार सब्जी उब्जी रहा दिया, तू सबही काटे के जानियो। अरे नाही बड़की जिज्जी, तुहे दियर होती है, यही से कहत ही। अबही चाहिए ना बनी है, अब इहे बूढ़ा तो बरबर बरबर करिहैं एक घंटा वहू बिताए। मटकी, अरे ए मटकी, बनी चाहिए अवहिया कि नाय? केतरी जून होइ गए, 8 बज गए, चाहिए न बने तोहार। नहीं तो ना बनी है बूढ़ा, का करी अकेले? उतना बर्तन रहा, एक घंटा मांजन सैतन तो दियर ना लागत। का हुआ, स्प्रिंग फिट होइ जाए गोड़वा हथवा में, बना डालब झट्टा से, बनावे चलता ही अब चाहिए। मटकनौ, भैंसियौ, गदहौ, तू का करत रहत है, देर होइ गया सुबेरे से उठो। यही मांजे सैते में लागी हो भैंसियौ तू। तू खाए खाए महतिया ही हो ना, रुका तोहका दो तीन लात और मारी, त तू सुधरी जाओ। अरे मोरी माई हो, अरे दैया रे दैया, बुढ़िया मार डाइस हमका। अरे माई रे, हमार तो मुड़वा फूट के चूल्हा में लड़के। अरे दैया रे, अरे राम का करी, अरे राम हो। भतार काटव नहीं के, तुहका बता के गन कि हमारी तो हमें चाय नाश्ता तैयार रहे, तू अबहीं फगवाला धई के बैठी बाटी चूल्हा पे, तुहका और दे दी दो चार लात, तू बहुत बरी बाटी। अरे माई हो, आ, आ, दैया रे। ए दखिनाही, भाई बड़ा दरियक लागत है। बुढ़िया लतवे लतवे बड़की जिज्जी के मारते। अरे राम राम, ई बुढ़िया के मुँह में किया परे भाई, ये हमारी बड़की जिज्जी के बहुत मारती है। ये ललका जिज्जी का बताई, छोड़ाई नहीं सकित कि बूढ़ा का छोड़ाई दी, ना मारे बड़की जिज्जी का। देखा था मार लाते लात मारी, मुँहा लड़ा जाए के चूल्हा में भथुर उठी बड़की जिज्जी।